एत्ते दिन मा खोवा उठे का मिला है, वहू बुढ़ियान मुड़े आई है कोहार मा, का बताऊं। मजाल नहीं है कि थोड़ी से कुछ कइ ले अपने मन का, जबे नहीं तबे आर्डर मारती रहती हैं। गुस्सा में तो लागत है चढ़ी आगती है। ओ छोटकी, छोटकी बिट्टी, का करती हऊ? आई जीजी, कुछ नहीं, उपासे का खोवा औंटती हूँ, मैं कहा कि ला औंट लूँ। हो, तो मॉल का नहीं मंगा लेती आहू? आय नहीं, मॉल का नहीं अच्छा लाग करत आय, को जाने कौन तन का अजीब टाइप महका करत है। ए दरकी तो मैं मंगाए रहे हूँ, तो भैया वही मा झींगुर निकर आवा रहा है, तब से मोर मन घिना गा है, तब से मैं नहीं मंगौती हूँ। आय, एतन नहीं हुआ करत है, कतो कतो हुई जात है। मैं तो भैया मॉल का मंगा लीनु, कहाँ तक घोटू, का पता भैंसियों नहीं लगती हैं, तो मैं मंगा लेत हूँ। ओत्ते गैस लाग जाके, ओत्ते आ सब होत है। आय, महू सब मंगा लूँ, लेकिन का कीन जाए, ये बुढ़ियाना है, बुढ़ियाना नहीं कुछ करे देती आय। ऐसा ही तो आय, का करिहा फिर। आवा फिर बैठ जा। ए मैया, हाँ काहे आवत हूँ? हर 6 महीना में माता रानी आवती हैं, चला घूम आई, देवी जी के दर्शन करइबे। हो, जाती हो का? ऐ हाँ, सब मोहल्ला की मेहरिया जाती हैं, मैं सोचो चला चली, तो महू चले चला, जिज्जी हरे भी जाती हैं। अबे आ जाती हो? आए सकाय पारो बढ़िया चलबे। ठीक है, ठीक है, मैं अम्मा से पूछ लइहूँ, जाए ना हुई तो फिर बता दइहूँ फोन करके। हाँ, हाँ, ठीक है, फिर तैयार रहिया मानो। हाँ, हाँ, तैयार रहिहूँ। अम्मा से पूछ लइहूँ कि अम्मा सब मोहल्ला की जाती हैं, ये तो जाए देती कि नहीं जाए देती क्या? बुढ़ियावा का मुँह पहले खिसक जाई, बन जात है। काहे छोटकी, कहा करत हियई? खोवा बारे डारत हियई का? बहुत खराब महकत है। अरे नहीं, नहीं अम्मा। अरे नहीं, नहीं, मुही तो लागत है, देखा भला। अरे तुम तो ये तो ना पूछती हो, जानो मुही का कुछ औते जात नहीं है, तुम्हारी बस तो होशियारी आहू। चल हट भला, मैं देखूं। देख ल्या, ये कटोरा में रखा है, अबे करके आय आई हूँ, खोवा इधर किया हुआ उठ चुकी हूँ, दोबारा चढ़ाए हूँ। हाँ, नीक तो है, मानो लड़कन बिटियन से बचाए रहे, जुठार ना डारे। मोरे तो लड़का बच्चा खाते हैं, अउ तो कोनो खाते नहीं है जानो। अउ को खाए वाला है, हैं? हिन बिलारी उलारी कहे आ जाती हैं का? हाँ, बड़ा वाला बिलार आ जात है, बिलारी तो नहीं खाती हैं, बिलार का बचाए रहे हैं, बिलार खा लेत है। कतो ना नीचे का हुई, बिल्कुल जबान ऊपरे ऊपरे का हुई। काहे फिर बोला करती हो? काम का काम करे, ऊपर से चार ठा बातें सुने, वहीं लागत ही गुस्सा। उपासे धासे चिघुआती रहती हैं। जाऊँ देखूँ भला टिल्लू के पापा कहाँ है, कहाँ नहीं है। पूछ नहीं उनसे कि चले को देवी जी के नहीं चले का, बुढ़ियाना के माथे हुई गा फिर। अरे रे रे, गोहार उफलाए लाग है। यही कनिया ऊत पलान कहाँ है, कहाँ नहीं है। गोहार छाड़ छाड़ चली जाती है, एठा नहीं कामे में दीदा लागत है गोहार। आहा, अम्मा, कहा बनत है, बहुत निक महकत है। अरे कुछ नहीं दादू, खोवा औंटा जात है। हो, उपासे का बनत है? ला फिर अम्मा, थोड़ी से महू को खोवा दे। अरे तुही खाए खाए का लागत है, देख ले तो मेहरिया का छाड़ के चई गई है, चाहे उफलाए चाहे बरे, कुछ नहीं है होश पलान। अरे अम्मा, होश पलान नहीं, ऊत पलान, यतन के ना शब्द बोला कर, नहीं तो ऊपर नीक लागत आए। तै बहुत इंग्लिश आ बतात है, हैं? बताऊं का अम्मा English? What is your name? दहिजार, इनते चला जा, खीसे ना निकाल। मजा आ जाती सास पुतहुअन का देख के, एक दूसरे का देख देख के जर जाती हैं। दहिजार, what is your name कहत है। ला, मही देखो, मही का करे का पर। कलवा भाई, अ गप्पू भाई, बहुत दिन में देखानी हौ। अरे यार केसी भाई, तुम बहुत दिन में देखानी हौ, कहूँ तो चले गए रहे हो का? अरे नहीं यार, मैं नहीं कतौ गए रहे हूँ। अरे केसी भाई ना, ससुरारी आ चले गए रहे हैं, तुम्हें नहीं है का पता? ससुरारी गए रहे, होरी के एठा चले गए रहे हैं। बताई नहीं है, अकेले अकेले आगे हैं कि भला हम न चले जान। अरे नहीं यार, मैं नहीं गए रहा हूँ। ठीक है, तुम न बतावा, तुम काहे का बतैया? अरे आओ कलुआ भाई, नाराज न हो, बैठ जा, बैठ जावा। ओ टिल्लू के पापा, थोड़ी सुना, एंघे आवा। अरे यार, हाँ यार, मैं का बताऊँ, हुन गे रहे ना, उधर की मेला मा, पहाड़िया दाई के मेला आ गे रहेन का? अरे हाँ, हाँ, गे रहेन तो कित्ती मजा आई रही है। जा चढ़ गे रहेन ऊपर वाले मा, दैया रे गोहार, मैं तो लागत रहूँ गिरा जात हूँ। या छोड़, झूला मा मजा आ गे रही है, बढ़िया। हिन ठहाका लगावा जात है, सुनात नहीं है। नहीं सुनते आहू। चल, चल, चल तो जाओ उनते। थैदा मा, थैदा मा। ये तुम बंदरन से एक खिखी न करा, एंघे आवा पहिले, आई बात समझ मा? ओहो, भौजी आ गई का? मैं भौजी भौजी न के चक्कर में न रहे भला। चुप्पचाप आए हैं, चुप्पचाप चले जा। ए दा कि नहीं, हजार दा कि मना कर दिन रहो कि घर में न देखावा कर मोरे। अरे यार कलुआ भाई, केसी भाई, भौजी बेइज्जती कर देत ही। यार भौजी यही तन के आहे, अउ मन जाओ करत ही जहाँ ये तन के बातें कहिस। मैं कहत हूँ ना, न चिल्लाए, हैं? उपासे धाते है, बीपी लो हुई जाई तो का कर लई है? टांग के लई जा का परी मोई का? चाहे लो होए, चाहे बढ़े, आई बासन ना, चुप्पचाप एंघे आ जावा, नहीं तो मो अबे लो नहीं है, नहीं तो बढ़े लागी। चल, चल, मैं आउते हूँ, चल। हद्दा करे हैं गोहार, खोवा उठ के रखे, सब खा गे। एको दे ना पूछिन कि पासे धाते वाला आए कि नुहाए। अलग से यही से रख दिन रहे हूँ अटरा के ऊपर, पर खा के बैठ गए। चार दोस्तन के ऊपर से खोवा डारिन हुई है। का थोड़ी से चला जाए बाहर तो मुश्किल रहत है। वही पता हो तो खा पी के जाती हूँ। मुँह पूरा उपासे धाते पूरा भ्रष्ट होइगा सब चीज। यार केसी भाई, भौजी बहुत गुस्सा मा है लागत है। अरे यार, वही का गुस्सा 24 घंटा रहत है। या तन के गुस्सा पाछे लादे रहत हूँ मैं। फिर का कहत ही? आउते हऊ कि नहीं आउते आहू? यार, मोही लागत है बैठे ना मिली या मेहरिया के चक्कर में। ठीक है गप्पू भैया, तुम जा, नहीं तो ज्यादा हुई जाई। हाँ भाई, जा का परी। अब भैया बहनियरा, वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा तुम।